Today's my topic is sound of E. Sound of E. देखो तो बच्चों, देखो हम ई टी को पढ़ते हैं एट, ई को ए की आवाज आती है एट। ई टी को पढ़ते हैं एट, क्या पढ़ते हैं ई टी को एट, ई टी को क्या पढ़ते हैं एट। देखो तो एन ई टी नेट, एन ई टी नेट, एन ई टी नेट। बी ई टी बैट, बी ई टी बैट। एस ई टी सेट, एस ई टी सेट, एस ई टी सेट। इसी तरह हम ई एन को पढ़ते हैं एन, ई को ए की आवाज आती है ए, एन। तो पी ई एन, देखो पेन, देखो प एन पेन। पी ई एन पेन, पी ई एन पेन। एच ई एन हैन, एच ई एन हैन, एच ई एन हैन। आगे देखिए